झिनकुआ कम्मा, ओ झिनकुआ कम्मा। का हुआ हो, के गोहरावत है? अरे आवा, बहरवा निकरो, हम होई भतार तोहार। झिनकुक बप्पा, ई कहाँ से इतना बड़ा तू कोहड़ा ले आयो है? झिनकुक बप्पा, इतना बड़ा तू कोहड़ा ले आयो है, ई कहूँ से चोराए वोराए के लायो है का? लागत है तू लठियरा है कि मारा गयो है, चोरावत में पकड़ा गयो है। हम कोहड़ा ना चोरइबे मोटकी, छेदी काका तूरत रहे कोहड़वा, एक ठो दिहिन, कहिन लेहे जाओ भैया, तुहू बनाए खाए लियो, तुहें बढ़िया लागत है कोहड़वा। और सही हम्मे खाए में कोहड़वा बहुत मजा आवत है, कोहड़वा के सब्जिया बन जात है जब बढ़िया तेल मसाला डार के, अरे तो ओकरे आगे गोस मछरी फेल भय रहत है। ले लई चल पूड़ी बनाओ और कोहड़ा के बढ़िया चटाकेदार सब्जी बनाओ और खावा जाए। हाँ झिनकुक बप्पा, कोहड़ा के सब्जिया तो हमहू का बहुत नीक लागेला। इतना खाब, इतना खाब कि पेट फाटक नाई डराए। तो जब हम कोहड़वा बनाए लीत है, बहुते चुटुक का बढ़िया बनाइत है। ला ले चली बनाई, पूड़ी बनाई, सब्जी बनाई, तनिक हाथ गोड़ धोवा। भैया लोग, ई मोटकी का हमरे अंदाज ही बहुते निराला है। कलिया से घूमे निकरेन नहा, तो वहीं देखेन, अरे जवन जवन कोहड़ा फरा है भैया, देख के हम्मे मुँह मा पानी आइ गए। और सोचेन लाओ एक ठो चोराए ली। और भैया तूरेन, और जैसे तूर के बैठन, ले गोदाहा, ले गोदाहा, इतना गोदाहा पानी कि हमारा पिछवाड़ा हमार फूल गया भैया, कि हम बैठ नाई पाइत है। और ई झिनकुआ कम्मा हमरे कहा थी कि कहूँ मारा गयो है का, लथियारा है, तो सही बात है भैया, एक तो मार से लथियारा है, एक तो 15 दिन होइ गया नहायन नाई, तो बताओ देहिया कौन मेर करे, ठंडी के महीना है, पानी छुअत डर लागत है बाबू लोग। चली हाथ गोड़ धोए का तनका चिक्कन मुक्कन होइ जाई, और मोटकी हमरे खुशी खुशी गहे बनावे और खाई और पेट भरे हमार। दीदी, पुड़िया छाने में अबही देर लागी। हमार तो मन कब से झटर झटर करत है कि कितना जल्दी मिले, कितना जल्दी खाए ली। सब्जिया ऐसे महर महर महकत है कि अब रहाइस नाई है। मन कहत है जल्दी से हम खाए ली। हाँ बहिनी ललकी, बस अब होइ जात है, पुड़िया छान लिहन है। आ यह बस चार ठो और बचा बा, तो छान ली पुड़िया और ले चली जीजा का तोहरे दे दी खाए, और फिर हमरो सब खावा जाए। हमरो तो खाए जियरा झटर झटर करत बाटे, बहुत ही बढ़िया महकत है। इतना बढ़िया सब्जिया महकत है, हमार तो गाना गावे के मन कहत है। तो गावो ना जीजी, गावो, ई सुना जाई, बहुते अच्छा लागी। खाना बनाए बनाए गाना तो गावा जात है। सीता ठाढ़ी रसोइया, सीता ठाढ़ी रसोइया, केनहु ससुर हमार जी। सीता ठाढ़ी रसोइया, सीता ठाढ़ी रसोइया, केनहु ससुर हमार जी। जिए के बड़ी बड़ी पगिया, जिए के बड़ी बड़ी पगिया, वही हुए ससुर तुहार जी। सीता ठाढ़ी रसोइया, सीता ठाढ़ी रसोइया, केनहु जेठऊ हमार जी। सीता ठाढ़ी रसोइया, सीता ठाढ़ी रसोइया, केनहु जेठऊ हमार जी। जिया के बड़ी बड़ी मोछिया, जिया के बड़ी बड़ी मोछिया, वही हुए जेठऊ तोहार जी। जिया के बड़ी बड़ी मोछिया, जिया के बड़ी बड़ी मोछिया, वही हुए जेठऊ तुहार जी। सीता ठाढ़ी रसोइया। इतना जोर से भूख लाग बा कि पेटवा में जान पड़त है दो चार 10 ठो चूहा दौड़त है। देखत है भैया, भूख के मारे तो हमार आँती कुल बुलात है। अई मोटकी अउ ओकर बहिनिया रसोइया में न जाने का करत ही, बना बना के दोनों मिली बैठ के गांठत ही। चली, चली का देखी तो दोनों जनी का करत ही। अबे खाना तैयार नाई भय। सीता ठाढ़ी रसोइया। अरे मोटकी, भूख के मारा हमार आँती कुल बुलात है और तोहरे दोनों जनी बैठ के ही गौनई गावत हो, ई गारी गावत हो, गारी गावे के समय है? हमार तो आँती परियते डारत हम भूख के मारे। अरे अभी खनवा तैयार नाई भय, लाओ लेके चलो परोसो हम खाई, बहुते तेज, बहुते तेज भूख लाग है, तुम्हें पता का है? नाई, नाई झिनकू बप्पा, खनवा होई गए है, तो चलो बैठो हम परोस के लाइत है। और जौन गनवा गावे के कहत हो, तो गनवा 12 मास गावा जात है, और ई गारी ना हुए, ई रामायण हुए, जौन कहत हो कि गारी गावत हो। गाना गावे का कौनो समय नाई ना, जब्बे जो खुश हुए, जब्बे गाना गाओ। बहिनी लोग, आपो सब काम करत करत गाना गावत होबो, खुशी खुशी झूमा करो, गाना गावा करो, काम करा करो, कितनी अच्छी बात है। अब इनका देखो तनका, ये कहत हैं गारी गावत हो कि गाना गावत हो, भले हम रामायण गाइत है, का ये नहीं जानते? अच्छा ठीक है, ठीक है, नौटंकी बंद करो और खाना परसो, ले चली हम खाई, बहुते तेज भूख लागे, बताइ दीथे तुमसे। ए बनवारी भैया, बनवारी भैया हो? या सार सुखो आइ गए, आज तो लागत है हमार खाब दोलहम कइ दी। आवा सुखे, आवा, यहीं बाटे रसोइया मा बाटी, खड़ा है। कहो जीजा, ये रसोइया मा काहे सुखे का बलाए लिया थो? अबे नजर तो ना लगाए दे, और कि तो वनहू का अब खाना दिए परी। तू तो बहुत मुसीबत खड़ा कइ दिहो जीजा। अरे का करी साली जी, ई कुकुरवन घत हमरे पीछे पीछे लाग रहत है, सूंघत सूंघत चला आवत है। हम चाहे जहाँ जाए, हमरे गाड़ी के पीछे पीछे लाग रही। अब आइ गवा तो बलाए लिहन, दुइ पूड़ी सार उहो खाइ ली और का होई। कहो झिनकू बप्पा, कहा थो, ई दुइ पूड़ी हो खा ली सार, जब कुछ बनाओ, जब आए का हरदम पहुंचा रहत, हमार तो जीव कचुआइ दिहिन। और तुहू बहुत हो, हरदम बलाए वाला, बलाए होई कि तो कि आओ चलो कोहड़ा लेके चली थे, चलो खाई लो, चल के हमरे सथवा। अरे नाही झिनकू कम्मा, हम बलाए नाई रहा कि चलो खाई लो, वो आए गे सरवा तो हम का करी? अरे बनवारी भैया, तू यहाँ रसोइया मा का करत हो? भौजी का कुछ मदद करत हो, खाना वाना बनावे मा हाथ बटावत हो, का लागत है? अरे नाही सुखे, भूख लाग रहा बहुत तेज, खनवा कब नाई से बनावत ही, तो हम कहन चली देखी खनवा तैयार है कि नाही, परोसे खाई वाई। हे भैया, भौजी का बनाए ही? बहुतै सुंदर महकत है, बहुतै खुशबू बढ़िया आवत है। हमार जरा कहत है कि हमहू दुइ पूड़ी खाइ ली, लागत है कोहड़ा के पूड़ी और सब्जी बनाए हैं भौजी। अरे तो बिना ऐसे दिहे, लाओ दुइ पूड़ी खा ली, दाल तो पूड़ी खा ली, हरदम खवासा रहत है, आज पहुँच जात है, चूल्हे में पहुँचे हैं। हाँ, हाँ, सुखे भैया, काहे नहीं? चलो, तू झिनकू बप्पा, चलो बैठो, हम लेके आई थे, परोस के खनवा लेके आई थे, चलो बैठो। का हो दीदी, तू सुखे का खवा खवा केतना परकाए हो, जब देखो जब पहुँचा रहत है। हाँ, नहीं तो हमार तो जीव कचाए है, जब से आन तब से हम केतना दाई देख बन, केतना चक्कर आए खाए भी, हाँ, नहीं तो। हाँ बहिनी, जियरा तो हमरो कचान बा, बाकी आज इन्हें बढ़िया से हम खाना खवाब। हे ललकी, वही रखा बा, पता है का? वही दरजवा में रखा है, नहीं तखवा में जानो रखा है, एक पुड़िया जमाल घोटा रखा है। ले उहे सब्जिया में इनके दे मिलाए, बाकी तो ध्यान से, ओका अपने जीजा का ना दे दिए, वही सुखवा का दे दिए, खाई और दौड़ दौड़ हगी, तब मजा आई, तब ये हमार घर छोड़िहैं। हाँ दीदी, हाँ, बहुत बढ़िया सोचो। ला उहे खवाई दियो, बहुत जीव कचान है, हरदम पहुँचा रहा थे। जाई थे, लाई थे। हाँ ला दीदी, लियो मिलाओ, खवाओ सुखे का, आज तो बड़ा मजा आई जाई हो। लेकिन ललकी, मिलाए के खनवा में और ध्यान राखे, नहीं कहूँ थरिया बदल ना जाए। बस तोरे जीजा खाए लिए दादा, वही दौड़ते रह जाए। अरे मोरी मैया, बहुत हालत खराब हो जाए इनका। नाई, नाई दीदी, हम ख्याल राखब, हम जीजा का थोड़े उ थरिया देबे, हम दे देबे उ थरिया सुखे का। चलो भैया, शुरू करो, कौर उठाओ भैया, शुरू करो, खनवा खावा जाए। हाँ सुखे, खाओ, खाओ, खाओ। अरे बनवारी भैया, खनवा तो बड़ा स्वादिष्ट है, बहुत लाजवाब बना है भैया। हाँ सुखवा, खनवा तो बहुत ही बढ़िया बना है। मना कहा था खाए जाओ, खाए जाओ, कितना खाए जाओ। अरे बनवारी भैया, भौजी के हथवा में तो लागत है जादू है, जादू। रोज भौजी के हथवा खनवा खाई थे, मना कहा था बस खाए जाई, खाए जाई। अरे सुखवा, खाए भे कि नहीं? हमार तो पेट भर गया, लेकिन तो हमरे तो पेटवा में कुछ कुछ हुआ था, तोरे पेटवा में कुछ कुछ हुआ था रे सुखवा? अरे नाही भैया, हमरे पेटवा में तो कुछ कुछ हुआ था नहीं, बस यह जान लियो, आत्मा इतना सुखी ठंडा आइ गए, जान पर थे कि आहा, पेट भर गए, मजा आइ गए, बहुते मजा आइ गए। अरे सरवा, तोर आत्मा जुड़ाइ गए, हमरे तो पेटवा में गुड़गुड़ कुछ हुआ था। अरे बाप, आह, आह, अरे का हुआ था? अरे हे मटकी, मटकी, अरे सब्जी में का मिलाए रहा रे? अरे दौड़िया। अरे का भवा भैया, बनवारी भैया, का भवा? तू खनवा खाते तुमका का होई गवा? अरे हे सुखे, तुहे मजा आइ गया, लेकिन हमें लागत है सजा मिल गया। हमें तो जान पड़त है लैट्रिन टॉयलेट जाए परी, अरे गुसलखाना, अरे जाने कहाँ जाए परी कि पेटवा बहुते तेज। अरे हे सुखे, हमें लागत है भागे परी यहाँ से। अरे मैं गुसलखाना में जा, अरे, अरे, अरे। हे भौजी, हे बड़की भौजी, अरे हियाँ देखो भैया का खनवा खाते भरे मा का होई गवा, गुसलखाना दौड़ दौड़ जात हे। का भा सुखे भैया, काहे इतना जोर से गोहरायो? और कुछ लियाबो खनवा? हे भौजी, बनवारी भैया का का जानी का होई गवा, और खात रहे, खात खात बस वो गुसलखाना भाग भाग जात हे। हे ललकी, अरे कहूँ तो थरिया बदल तो नाई दिए, जमाल घोटा वाला अपने जीजा क तो नाई दे दिए रे। अरे दीदी, क्या जाना, हमें ध्यान तो नाई है, लागत है थरिया बदल है, वो जमाल घोटा वाला जीजा पाई। अरे तब तो जीजा का अरे, अरे दादा, अरे राम, अरे कोहड़ा महारानी, अरे का होइगा कोहड़ा महारानी, अरे का, हाँ, हाँ। अरे का होइगा झिनकू बप्पा, अभी तो खनवा खात रहे, ये खनवा खाता भरन तुम्हें का होइगा? अरे झिनकू कम्मा, हमार हालत खराब है, हमसे अब कुछ कही नाहीं जात है। अरे का भो बनवारी भैया, अरे का होइगा तुहें? अरे कुछ कहा ना सारे सुखवा, हमार हालत बहुत खराब है। अरे लागत है कि हमरे खनवा में, अरे का बताई, फिर जाए परी लागत है। अरे बार बार तो टट्टी लागत है। का रे मोटकी, खनवा में कहूँ जमाल घोंटा तो नाहीं मिलाए रहे कि बार बार हरदम हरदम, अब दिन भर बनवारी हगते रहे। अरे झिनकू बप्पा, ई गलती से गलती होइ गए। आज के बाद ऐसन कबो न करब, कबो न गलती होई ऐसन, माफ कर दियो। भैया बहिनी, वीडियो नीक लाग हो, लाइक कियो, चैनल का सब्सक्राइब कर दियो और